आपके गांव में, आपके गली में, आपके मोहल्ले में, आपके शहर में, आपके जिले में सुनहरा मौका। दीपावली और धनतेरस के शुभ अवसर पर सुनहरा मौका। आइए, आइए, पुराना बर्तन लाइए, नया बर्तन ले जाइए। जी हाँ, आपने सही सुना, पुराने बर्तन लाइए, नए बर्तन ले जाइए, चमचमाता हुआ नया बर्तन। ए, ई का कहत है यार? बात सही है का? चली देखी, घरवा में बहुत टाठी लोटा थरिया पुरान बा। हाँ, वैसे भी झिनकुआ के माई मारत है जब ना हमका फेंक के, फुटबई करत है। गुस्से में हमहू निपोर देई, पचकाए के रखे ही। लई आए बदलिन लेई। ए, हे, हे, इधर आओ। ए भैया, ए, का बेचत हा? ढोकावा नून बेचत है भैया, कई किलो लेबे? का यार, दिनवे में भांग गांजा पिए हा का? हाँ? अबहीं तो कहत हा कि पुराना बर्तन लाई आओ, नए बर्तन चमचमाता हुआ लई जाओ। सुनहरा मौका, दीपावली और धनतेरस के सुनहरे मौके पे आइए, आइए। अबहीं कहत हा ढोकावा नून बेचत ही, हाँ? ई भेदभाव कैसा हो? अरे भैया, जब तोहका सुनात बा बढ़िया साफ साफ, हाँ, बहिर बलाय लूल लंगड़ आन्हर कोई के नाही हा, हाँ, तब सुनात बा एकदम साफ साफ कि सुनहरा मौका, धनतेरस दीपावली के उपलक्ष्य में सुनहरा मौका, पुराने बर्तन ले आइए और नए बर्तन चमचमाते हुए ले जाइए। तब काहे पूछत हा, का बेचत हा? का भैया, सही कहत है कि पुराना बर्तन ले आओ, नया बर्तन ले जाओ, चमचमाता हुआ नवा? ए भैया, जाते अपने घरे से एक पन्ना कागज लिहे होते, वो एक ठो कलम लिख के दे दे। मतलब इतना तेज तेज गोहरावत ही, हाँ, जब सुनत हा तबो तोहका विश्वास नाहीं बा। अब वहाँ पिछले गाँव में बेच के आवा है। हाँ, बेचबो भए, बदलबो भए। हाँ, अगर भैया तोहका अगर बदले क होई, खरीदे क होई, तो ठीक बा, जल्दी करो, नहीं हटा यार, धंधा के टाइम भवा बाटे। हाँ, पनौती जिन लगावा। हाँ। हाँ यार, देखात तो बा नया एकदम चमचमाता हुआ। हाँ, ए देखा, ई तो बड़ा बड़ा बर्तन बा, छोटा बा यार। ए है भगोला बहुत बड़ा बाटे। हाँ, एका ले ले ना तो पूरे गाँव भरे में, हाँ, एका हम चढ़ाउबे भाड़े पे। हाँ, 200-300 जाई। ई जौने हिसाब से बा, 500 चला जाई। ई भात छाने वाला हो, सब्जी रखे वाला, बस लई आई टूटा फूटा, यही के बदल लई बस, और का। कहो भैया, सही बा ना? अरे यार, अब दिमाग ना खराब करा, नहीं एक आध बर्तन फेंक के मारब ना, तो जवन लौकी है मुँह ले आ ना, हाँ, तो हो जाए भगोला है, समझे कि नहीं? ए, हे, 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 कायदे से बात करा, समझे कि नहीं? हाँ, हमारे दुआरे आ, अबहीं चोर चोर कह के दौड़ा के मरबो करब, बर्तनो ले ले, समझे कि नहीं? ऐसा है, हम धंधे वाले हैं, हाँ, घाट घाट के पानी पिए हैं, तोहरे जैसे बहुत आयन हो गएन, तीन पाँच मत करा। अच्छा, ओए भैया, ए, वो सब छोड़ा यार, ये बात बतावा, लई आई तो बदल देबे? अरे यार, अब तो हमार खोपड़ी खराब होत बा। हाँ, हट जा, कहत ही। अच्छा, अच्छा, गुस्सा जिन, लई आवत है, लई आवत है। अरे यार, बात तो सही कहत बा। कलुओ को बुलाए ले, सुखो को बुलाए ले, हाँ, सब ले आवते हैं, टूट फूट बदल लेते हैं। हाँ, सबके काम हो जाता है। नहीं, पहले हम ही बदल ले, नहीं खत्म हो जाए तो उन्हें ना होए। हाँ, पहले अपन काम बनता, भाड़ में जाए जनता, जनता से याद आए। ए भैया, ए, एकदम पक्के ना, गारंटी बा ना कि पुरान लियाऊ, टूट फूट लियाऊ, तो बदल देबे? अरे यार, तू बहुत पकावत हा। इतने बेर में हम पूरा गाँव में घूम लेत, पूरा बासन बेच लेत, बदल देत, हाँ? मनई लखत होई, हर साल के नियम है। भैया हो, हमका कुछ शक बा, काहे कि दुनिया भरे के फ्रॉड, जालसाजी आवत रहत हन। यहाँ से हम कहत हई, एक बेरी प्रधान से बात कर लेता। प्रधान होय, चाहे बीडीसी होय, चाहे प्रधानमंत्री होय, मुख्यमंत्री होय, जिला कलेक्टर होय, हाँ, चाहे बीडीओ साहब होय, चाहे सेक्रेटरी होय, हाँ, चाहे थानेदार होय, चाहे कोटेदार होय, चाहे रंगदार होय, हाँ, चाहे रंगबाज होय, लई आओ, हम बात कर ले, डराए नहीं यार, धंधा कर ले, समझे कि नहीं? हाँ, जल्दी करा। हाँ, अबे बड़े बड़े बिजनेसमैन के दुआरे जाए के बा, नहु के पुराना बर्तन बा, बदले के बा, समझे कि नहीं? अरे बाप रे, बड़े बड़े बिजनेसमैन। अरे कौन बिजनेसमैन है यार? हियाँ गाँव के बिजनेसमैन बा? गाँव में नहीं यार, अपने वो जौन है ना अंबानी जी, हाँ, उनके घरे जाए के बाटे, उनके पुराना बर्तन बदले के बा। हाँ। अरे बाप रे, एकर तो हुआं तक पहुँच बा। अच्छा ही बताओ यार, एकदम लत्ता मनई देखात हा, हाँ? गाँव गाँव घूमत हा, अब बात इतनी ऊँची ऊँची, तोका पहचानत हिन, हाँ? ऐसा है, कपड़ा देख के हमार कैरेक्टर जज मत करा, समझे कि नहीं? हाँ, कपड़े से मनई धोखा खा जाते हैं। धंधा है धंधा, हाँ, धंधा मनई हर जगह पहुँच रहा था। अरे यार, तू झीका झौरी मत करा, हटा जल्दी से, हटा। का करता है यार? अरे, प्रधान लगे फोन लगावत है। हेलो प्रधान जी। हाँ भैया। प्रधान जी, ऐसा है ना, हमरे दुअरवा एक मिला आए हैं, पुराना बर्तन लेके नया बर्तन करे बरे। हाँ, कहत हन कि पुराना बर्तन देव, नया बर्तन ले लो। तो यह कहत है, इनसे बात कर लो, बाद में झींका झौरी ना होए, हाँ, जालसाजी फराडगिरी वाला ना होए, तो यहाँ हमारी बात कर लो, तई तमान कर लो। बाद में अगर कहूँ गड़बड़ करें तो का सजा देक पड़ी इनका, ओ तई कह लो। हाँ, हाँ, ठीक बा। अरे डेराइत का, बात कराओ। कौन आ? हाँ प्रधान जी, बोलें। अरे जौन बात कहत हैं सच है? हाँ, हाँ प्रधान जी, बिल्कुल सच है। हाँ, ये जितनी बात बोलें सब सच है। हाँ, लेकिन इनका समझाए दें एक बार कि अगर सौदा तय हो जाए तो बाद में फिर नाहीं नुकुर ना होए, कैंसिल ना होए। हाँ, बात सही है, एक बेर आपो सुन ले हमरे मुँह से, पुराना बर्तन लइ आओ, नए बर्तन लइ जाओ, एकदम चमचमाता हुआ। हाँ, हाँ, ठीक है प्रधान जी, देत ही इनका फोन, बात कर लें। हाँ प्रधान जी, समझाइ दिया ना? हाँ, हाँ, ठीक है। हाँ, अगर ये मुकरे न अपने बात से, तो वही अपन पुराना वाला सजा इनका दे दियो। हाँ, रसोरी में बांध के उल्टा लटकाइ दियो। हाँ तो भैया, प्रधान जी से बातचीत होइ गई है, अब अपन बात बदला जिन, नहीं परेशानी होइ जाई। हाँ तो भैया, बातचीत में काहे टाइम व्यर्थ करत हैं? जवन चीज बदले क होय, फटाफट लइ आवा। लइ आइत है, लइ आइत है। फटाफट लइ आई, जौन बा सब बदल देई। ले भैया, ले आ, ले, ले भैया, फटाफट चेंज करो, फटाफट चेंज करो। सोच लो भैया। हम सोच लिया, प्रधान जी से बात कर लिया। अगर तू गलती करा तो उल्टा लटका के तोहका मरही, यो समझ लियो। हाँ, यहाँ गाँव के इहे सजा है। ले आओ भैया, फटाफट हमका नवा बर्तन दे दो। ये लो भैया, पुराने बासन के बदले नवा बासन चमचमात हुआ। ये लो पकड़ो, और कुछ बदले क हो तो बदलो, नहीं हम चली भैया आगे गाँव में। अबे जोहत होइहीं, हर साल के हमार नियम है भैया। हाँ, हम आपन पुराना ग्राहकी नहीं छोड़ सके। तू 1 घंटा से फंसाए है यार, चार ठो बर्तन ले आए हो टूट फूट। ई का? अब पकड़ो तो बताई थी भैया, अब होइ गया। हाँ, और कुछ बदले क हो तो बतावा। का होइ गवा? अरे यार, एक ठो कुकर दिया, देखा था जाली भर के बर्तन दिया, अई तू हमका नवा में चम्मच देत हा। अरे यो बड़का ड्रमवा भगोलवा यार, ये सब खिटखिट इतना गांजे है, ये सब ना मिली का? अरे भैया, जवन बात भई रही कि पुराना बर्तन के बदले नवा बर्तन देत, नवा बर्तन भैया, बर्तन में चम्मचवा आवत है, चम्मचवा फरुहा कुदार में नहीं होता है। ऐसा है, हमार खोपड़ी ना खराब करा। अबहीं प्रधान के फोन करी थे, बोलाउब, उल्टा टंगवाए के ही मारब ना, बोकला निकोल नहीं, समझे कि नहीं? हाँ, का बात भई रही? बुलाओ, बुलाओ प्रधान के, बुलाओ, थाना के बुलाओ, पुलिस के बुलाओ, पुलिस के हम बुलाए देई। बात यही भई रही, पुराना बर्तन के बदले नवा बर्तन। हाँ, अब बर्तन तोहका मिल गवा बाटे, तीन पाँच मत करो, समझे कि नहीं? हम एका ना लेबै, जवन वहाँ रखा बा बड़का भगोला ओका लेबै। हाँ, सब्जी रखे वाला ओका लेबै। ए भैया, तब ऊ 2500 के मिली। हाँ, भगोला 5000 के मिली। हाँ, ओकर दाम देहे पड़ी। पुराना बर्तन के बदले तोहका नवा बर्तन देहे चमचमात हुआ, आ ढेर का तीन पाँच मत करा, समझे कि नहीं? हाँ, तोरे दुआरे आई है तो सेठ जिन बना, समझे कि नहीं? यहीं कूट के चला जाबे। हाँ, गाँव भर में इज्जत तोहर धुल जाई। वैसे हमका तोहरे बारे में पता बा, तू एक नंबर के 420 मनइया है, आ तोहरे साथे एक ठो काला बैग है ना रहा था, पता नहीं कहाँ बाटे। हाँ, वो बहुत तीन पाँच, तू लोग बहुत पूरा गाँव के लूटा था घूम घूम के ना। हाँ। बहुत बुरा होइ जाई, यो समझ ले। आगे से हटा यार। अरे हटबा, नहीं दबाई देबही। अरे यार, बहुत गलत करता है। हाँ, दो ठे चिम्मच दे के हमारे इतना बर्तन ले लिहो, हाँ? अरे घरे वाले जान पहले बहुत मार मारी हमका, समझ ले। यहाँ तीन पाँच मत करा, समझा ना, धंधा के मूड मत खराब करो। अरे यार, हे, अरे यार, कुकरवा दे दे हमार। अरे सब बदल ले, अब एमे से लेबा तो पैसा लागे, समझा कि नहीं? अरे बाप रे बाप, लइ गए, लइ गए। अब मोटकी आई तो आज हम ना धनतेरस के तेरह कइ देई। अरे बाप रे, कहाँ फंस गए? लूट लइ गए, लूट लइ गए। एका सारे के पता रहा न हमरे बारे में। हाँ, तबे हमका लूटबे बा, चूना लगाई गए। अब एका दू ठी चमचा का करी? ए भैया, चमचा कौनो काम के नहीं होतेन। हाँ भैया, ए भगवान, लूट गए, लूट गया, बनवारी के लूट लइ गया दिन दहाड़े। ओ भैया, ए भैया, लइ गया, लइ गया।